काहे के बहिनी इतना रोवत यहाँ? रोवा ना बहिनी, अबहीं तो हम जीतिन है, अबहीं हम मरी नाय है। आ जाए बूढ़ा अपनी ऐसी तैसी, चाहे करें चाहे ना करें, अबहीं हम जियत ही बहिनी, हम तहार पार तीर कइ देबे। ना रोवा बहिनी, ना रोवा हो। ई का होइगा बड़की जिज्जी के बिटिवा का? पेटवा फुलाइ के आई बा, रोवती बा। जिज्जी कभो बतउबो ना भई छोटकी बेटिवा कहाँ बियाह गवन किहे हैं। अरे अम्मा, का बताई, का बताई, जो नीक रही, ठीक ठाक रही, तो बूढ़ा कहत ही रहा करा धरा। और जब से जानी कि हमरे पेट में लड़का बा, तब से हमका हुआँ से खदियारे में लाग रही, कौनो न कौनो बहाना हेरा करे कि चली जा, चली जा नैहरे, दिन रात बोली बोले। और कहियो कौनो चीज खाए पिए के लावत नाहीं रही। हमरे कच्चा पानी ना हजम होत रहा, कुछ खाई पी ना, ऐसे चक्कर आवे, गिर गिर परी। लेकिन वही चूल्हा पे हमका घसरवाए रही, घसरवाए, वही पे खाना पानी, चौका बर्तन, अम्मा नहाए के ऐसे धोती धर देती रही, कब्बो अपन धोती ना छांटती रही। सब कुछ हमहीं छांटी, धोई, पछारी। हम अम्मी जब धोती पहिरे लागे ना, तो ओकर धोती ऐसे हाथे से उठा उठा, झरिया झरिया देखे, कहे अम्मा कूना लागा है, गर्दा लागा है, एका हम ना पहिरब, एका कैसे धोए है, एका फिर से छांटू। ऐसे उनके दू दू तीन तीन धोती एक एक रोज में रहत रही। का कही अम्मा, आपन घड़िया पर के सैवो ना छांटती रही, वो धई देती रही कि लिया सैवो धोए। उनके कौनो शर्म लिहाज नहीं रहा अम्मा। का कही अम्मा, मार बड़ी नरक के है, बड़ी नरक। कहाँ जाई हमन का, कहूँ बूढ़ भराए के मर जाई। अरे अम्मा, कैसे पार होए हमार? अरे या मोरे अम्मा, ई दैव के मर्जी, राम के कोप। ई का सुनत है दादा? कानी सपन अपन त ना देखत है। अरे हम दखिनहा तो होई। जिज्जी के बिटिया की अतनी सतगत, या जिज्जी कब्भो नाव ना ली कि हमरे बिटिया के ससुरे में इतनी गति हुअती है, इतना बहकत ही, इतना बहकत ही। जब से बियाह किहे अपनी बिटिया के ससुरारी, हमेशा बहका करिहैं, कहूँ कहिहैं कि हमरे चंपा कलिया घरा इन्वर्टर लाग गा, कहूँ कहिहैं टोटी टिल्लू होइगा, कहूँ कहिहैं हो कपड़वा इतना इतना नीक नीक पहिनत, लोअर टी शर्ट पहिनत, ओकर ससुइया बहुत मानत जानत, मनसेधुआ मानत जानत। तवन ई गति दिया खा ससुइया गिलास पानी नोहर कई दिहिस। देखत हा भैया बाबू, तोहरा सब देख लिया जा बहिनी भौजी हरे, ई मेर के अनके गति कर दिया है अनके बूढ़ा। कि बतावा रे, लड़िका नजदीकान है, नौवा महीना लाग है। अब बतावा उनके भतार काटो के। यस यस गति है बिटियन के आज के जुग में। कहो जिज्जी, कहा कैसी जान यह है, चंपा कली जान है, आई गई बच्ची। ये तनी हाली वही तो गए रही ही। अरे बहिनी, का बताई हो दखिनहा, बूढ़ा इनके फूंके लायक मिली है बहिनी, फूंके लायक। अरे काहे के जिज्जी, जब तो चंपा बच्ची नीक रही, करे धरे लायक रही, जब तो ना विदा करती नहीं। अब मने जो इनका गदलवा नजदीक आएगा, पेटे में जौन है गदहरा आएगा, तो मने पठाई दीही। अकरी ताए बूढ़ा बूढ़ी ना हुए। अरे दखिनहा चाची, का बताई, एकरी ताए बूढ़ी बूढ़ा ना हुए। कहा थी, हमरे घरे जौन है, हम हियाँ कैसे पार तीर करबे? केहू हमरे करवारा ना है ना, हमसे कुछ होबे ना करत। हुआँ जाबू, तहार माई दादा कह देइहैं, आखिर का बिटिवा तो नहीं सब कह हुआ, का हमार बिटिया थोरो हुआ? यह मेर के कहा थी। तो काव करी, कहाँ जाई? वो कहिहैं कि हम जौन है हियाँ रहा ना, हमरे केहू करवारा ना है ना, और हियाँ आई जाई, यहू महतारी बूढ़ी बा। अब हियाँ के कौन उनका बताई कि हियाँ हमरे कौन दिक्कत है, भाई भौजाई है हमरे काल का ताना बाना मारे, लेकिन उनका कोनो इज्जत के उहे ना ना। हम कहन हमरे गाँव दिया साहब भाई पटीदार हैं सब, हमका काव कहिहैं। अब मने कपड़ा लत्ता कुछ नाही देहे हैं दखिनहा चाची, यह दू ठो मैक्सी खरीद के दे देहे हैं, कहीं यह पहनी हुई है डांगरी। काव करबू साड़ी वाड़ी लई जाए के? हुआँ जौन है सब तोहरे कच्चा घर दुआर है, वही में सब लथेर लथेर खराब करबू। जतरा महंग महंग कपड़ा रहा सब धई लिही उठाए के। अरे या मोरे माई, यस बूढ़ा का काव कहई, उनके भेजे में पाथर पानी परा रहा, उनका ना पता, पतवा नैहरे जाती बा, लावा कुछ हाथी मूठी पैसा रुपया दइ दी, कपड़ा लत्ता लइ जाए, मने वैसे पठाई दिही आए। वही ना बियानी है चार ठी, उनका कुछु ना सोचे के चाही। कहे हो तू चंपा बच्ची, तोहार गेदहरवे कहाँ भई, तू कौने नैहरे गए रहू? अरे दखिनहा चाची, का बताई, ज्यादा उनसे अगर वार्तालाप करा ना, ज्यादा बोला चाला तो फिर कहा थी कि जबान लड़ावती है जबान, यही नाते कुछ बोलिउ ना पाइत। एक जने हमरे यहाँ वे कुछ अपने माइन का सुनत है, हमार कुछ सुनवे ना करते, यही नाते हमार बड़ी गति है। वही के मारा हमार कोनो सुनवाई ना है ना। जब से आवत जात ही तब से कोनो सुख ना है ना दखिनहा चाची। एक ठो कहित ना है, बस खाली खीस निपोरे रही थी यहाँ जब आई थी तब। वो तो अम्मा जब तक जियत यहाँ हमार इज्जत ढाँके तोपे यहाँ कपड़ा लत्ता से, खाए से, पहिरे से। नहीं तो हमार बड़ी गति होइ जात। ऊपर से बूढ़ा कहे यहाँ कि बेटवे हुए, अगर बिटिया जो तोहरे होई गए, तो फिर अपने माई दादा से कह दियो फोन कइके हियाँ बधावा न पठइहें। तोहरे बूढ़ा के उहे आँखी, उनके ना, उनके भतार काटो क अँखिया लियब निकाल हम दोनों अंगुरिया अपन डाई के नोच लियब उनके मुँहा उहा। जौन एह मेर के बोले हैं, अपना ना बिटिया पैदा किए हैं, जौन उनके चार बिटिया भई हैं, कहाँ फेंक देही, का पेटवा में गढ़ के डाई रही भतार काटो, वहू जैसी हैं। मिली जाए बुजरो हमें, हमरे आगे ना, तो उनका फारी डाई हम, यही मेर हमरे बिटिया जौन कहे हैं, यही मेर के बोलती हैं। वह का, उनके माछी आए माछी, ज्यादा अति करिहैं ना, तो यक्के केस करबे, दहेज प्रथा लगउबे ना, बस आए के यही हमार गोड़ मूड़ धरिहैं, छान के पकड़िहैं, जौन अबहीं बहुत उलरती हैं भतार काटो। उलर लिए जतना उलरे के बा, कुछु ना बच्चा, समय आए, सुन लिया, तोहरो समय आई जाए बिटिया, घबरा ना तू। अब भगवान तहार पार तीर कर रही है, सब अच्छे अच्छे पार होइ जाए। तू चला रहा, और एका कुल का ना घबरा, कपड़ा लत्ता ना देहे हैं, ना दिए, धरे रहे भतार काटो, वो पहिन ओढ़ लइहें, उनके बड़ी जवानी धधकत है, पहिन ओढ़ के जौन है पतोहू के धोती कपड़ा, अल्लाह की है जौन है, जौनो जाती हैं भतार काटो नाचे जैसे, यह मेर के हैं। हमार कपड़ा लत्ता है, तू हमार पहिनु जानू, कौनो चीज के तू टेंशन न लिया, तू खाली आराम से रहा और खा, आपन ध्यान दिया अपने बच्चा के बस। हाँ, हाँ, चंपा बच्ची, जिज्जी सही कहती हैं, तू आपन अपने बच्चा के ध्यान दिया, उनके बारे में टेंशन ना लिया। उन्हें ऐसा बूढ़ा ना, उन्हें ऐसा का जौन है देखत यह, हम अपने बूढ़ा के पानी पिया देहन, जब तक आवाज ना उठउबू ना, ऐसे सब दबावत रहत है बच्ची, डट के रहा, डट के। जब केहू ना सीधे चप्पले ना माने तो का उल्टे चप्पले मारे के चाही। कहीं सीधी अंगुरी घी ना निकरत, जब अंगुरी टेढ़ करा जब घी निकरत है, तो वह सीधे मके ना हुए। उनके साथे जो टेढ़ होइके रहबू, आवाज उठउबू ना, जब वे रहिहैं, एक दान उनका धमकी दे दे, ज्यादा बूढ़ा बनबू ना, तब कई दान जौन है केस करबे, अतः सगरो बतीसी होइ जाए बंद। हाँ दखिनहा चाची, बात तो एकदम सही कहत या, हमरो इहे मना कहत है, इहे मना कहत हमरो, उनके साथे ऐसे न करी हम, ऐसे जो करबे ना तो वे भले होइ जइहें। ए बच्ची, एक ठी गौनई गाई बा यही पे जानियो, ओहे गौनैया एक दान सुनाई दिया ना, दंग होइ जाए दंग, उनकी ताईं यह गौनई भले है। कौन गौनई है दखिनहा चाची, हमहू के सिखाई दिया, तो उनके बूढ़ा के ना हम बढ़िया से पानी पियाई। सुनाई दिया हो दखिनहा, सीख लिए हमार बिटिया चंपा ना, तो उनके देखा, उनके अब की नानी याद आई है, नानी। हाँ जीजी, सुना फिर हम गावत ही, सुना तू आराम से। ओम जय जय सास बहू, स्वामी जय जय सास बहू, ओम जय जय सास बहू, स्वामी जय जय सास बहू, भोली भाली सासू, भोली भाली सासू, सीधी सादी सासू तो 420 बहू, ओम जय सास बहू। ओम जय सास बहू, जय जय सास बहू, स्वामी जय सास बहू। सारा, सारा, सारा दिन ये पलना पे सोवे, कुछ भी ना काम करे, स्वामी कुछ भी ना काम करे। सारा, सारा दिन ये पलना पे सोवे, कुछ भी काम न करे, स्वामी कुछ भी ना काम करे। शाम को आवे घर वाला, शाम को आवे घर वाला, तो तुरंत किचन में घुसे। जय जय सास बहू, स्वामी जय सास बहू, ओम जय जय सास बहू। हाँ चंपा बच्ची, बहुत निक के गाई। ऐसन जवाब देबू ठहाका ना, तो बूढ़ा तहार ना झंडा के नीचे अइहैं, झंडा के नीचे। और सुना हम बताई, और एक जवाब यह मेर देहु। ओम जय स्वामी 420 बहू, ओम जय सास बहू, स्वामी जय सास बहू। बोलो जो भैया सास बहू की जय। जय हो सास बहू। गौनई तो बहुत सुंदर बतायू दखिनहा चाची, अबकी वन्हे अइसन जवाब देबे, उनके अँखिया ना खुली के खुली रहि जाए। हाँ चंपा बच्ची, ईंट के जवाब जबले पत्थर से न दिया, तब तक मनई के समझ में ना आए। तो तोहार बूढ़ा ना वही मा के हुए, ईंट के जवाब जो पत्थर से पइहैं, तब उनके समझ में आए। वनका जवन है, नीक सुंदर मुंदर पतुआ मिल गए बा, तो उनसे खात बाई परत नाय बनत है, और उनका काव कहे भतार काटो का। हाँ तो भैया बाबू, बहिनी भौजी लोग, आज के वीडियोवा यही तक रहा। वीडियोवा अगर पसंद आवा होए तो वीडियोवा के लाइक, शेयर और चैनलवा को हमरे सब्सक्राइब कर देइहैं। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखे के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी देखत रहे। तो ठीक है ना, आज के वीडियो कैसन लग कमेंट बॉक्स में लिख के एका जरूर बताइए। जब तक आप सब बताइए ना, तब तक हम कैसे जाना? अगर आप सबका एक अगला पार्ट या सास बहू या ननद भौजाई कोनो भी कॉमेडी वीडियो ऐसन टाइप के देखे के हुए तो भैया कमेंटों में लिख के बताए देवा करें, ठीक है ना? अगर आप सबके रिक्वेस्ट वीडियो आए तो ओका हम जरूर बनाऊ। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यही तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और वीडियो अगर अच्छी लगी हो तो आप ज़्यादा से ज़्यादा वीडियो को अपने रिश्ते और नातेदारी में शेयर करिएगा। तो जैसा हमारे साथ हुआ है ऐसा ही बहुत लोगों के साथ होता है, पर ये वीडियो आप लोग दिल से मत लीजिएगा। ये कॉमेडी वीडियो था और काल्पनिक रूप से बनाया गया था, ये किसी के भी ऊपर आधारित नहीं है। तो चलिए मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।